उतरी जाओ सरऊ, उतरी जाओ, कि अबहिना दुल्हा बने तू आए है, हाँ? दुल्हा बनबा तू दुल्हा, ठीक बाटे। चल रे मोटकी पतोहिया, चल यहाँ से, चल। सही कहो बाबूजी, सही कहो। हमें कौनो एतराज नहीं बाटे। कइ लिया बियाहवा, कइ लिया दिया। जब दुई दी खर्ची लागी, आ चार चार लात रोज खाए का मिली, तब मजा आई। चल ले दखिनाही, ललकी चल, हमरे यहाँ से चल जाई दे अन्हे, घोड़ा सवार होई का। अरे हमार मैया हो मैया, अरे हमार मैया, का कहत रे मटकी? का कहत है ये? एक दाईं बचावे कहत है, एक दाईं मारे कहत है ये। मटकी रे, ऐसे तो करबे अपने मर्द के संगरी। माई इतना बड़ा दुविधा में डार दी है जीजी, लेकिन मैया हो मैया, मैया हो मैया, बड़ा करत है इन बड़के भैया। देख मटकी, देख, हम तोसे नाई भिड़े चाहित बाटे, बस ते यह काम कर, हमें यहाँ से बचाई ले बचाए, आई मनवा चाहे जे हुए, हमें गुड़ियावा तनिको फिक्र नाई बाटे, कवन कही हमरे घर परिवार के हुए। हाँ, बस बियाह ओकर होई जाई निके निके, हमें बचाई ले, हमें, और हम कुछ नाई जानी। तुहें तब बचाई जाई, जब तू निचवा उतरबाऊ, उतरबाऊ निचवा कि नाई उतरबाऊ, आय? राई दे बाबा, राई दे। फिर से हम बन जाई दुल्हा हमरे बड़के पापा के, लइ ले दुल्हा का मजा लइ ले दियो। राई दे बाबा। कुल के कुल मिले मिलके हमें परेशान करे चाहत है, खाली खाली परेशान करे चाहत है। यो मटकी रे, ये मटकी, त झिनकुआ का जवाब देबे कि तोरे बापे का, झिनकुआ तोरे बापे का हम दूसर बियाह कराई देन, ऐसे कहबे रे मटकी? हाँ, त उतरी जाओ, निचवा उतरी जाओ, काहे बैठा है आओ, मुंह लटकाए? उतरी त बाटे दादा, उतरी त बाटे। तोहरे लोग त जैसे हमार सौतेली खानदान भय बाटियो, हे नाही ताओ। ये बड़े जने, हमरे सौतेली खानदान नाई होई बड़े जने, सगलकी होई, सगलकी। हाँ, उ त बड़े अच्छे तरीके से देखात बाटे। सगलकी होई के तोहरे लोग मई भक काम करत ही, मई भक, हे नाही ता। जाओ हो मर्दे, का ठाड़ा बाटे, जाओ घोड़ा बैठो, जाओ। हाँ, हाँ, ई मनइवा कहाँ गए? कहाँ गए रे मटकी, मनइवा कहाँ गए? मने दादा, दादा, कहाँ गए मनइवा? आ! जबरदस्त, जबरदस्त ढासू एंट्री बाटे तोहार दोस्त, तू तो दुल्हा बनी गया दुल्हा। चला भौजी, चला अब एन्हा लइके चला, आ परछ वरछ लिहे, दुल्हा आई गइन दादा। अरे, उ तो दुल्हा बनी गए, बैठ गए घोड़ी पे, लेकिन घोड़वा पे की हम्मे तो ढकियल दिहिस दादा, ढकियल दिहिस। मटकी का चाहत है, विधवा बने चाहत है रे। या बहिनी लोग, भैया लोग, कैसा लागित बाटे दुल्हा बने के बाद? नीक लागित बाटे ना? कमेंट बॉक्स में बताई दिहौ। और हाँ, चैनल के सब्सक्राइब कई दिहौ, वीडियो के लाइक कई दिहौ, वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करे। ये बड़े जने, तुम्हें का लागत बाटे? हमरा बड़की जीजी का शौक लाग बाटे, शौक का विधवा बने का? शौक नहीं लाग बाटे, लेकिन हम्मे लागत बाटे, चाहत ही, चाहत ही हमार मर्दा चला जाए दुनिया में छुअरी का। अरे रहाई दे, रहाई, अब ज्यादा नौटंकी ना कराओ, उठ जाओ। ई कहा कि अब दुखी बाटे तू, बियाहवा नहीं तहार है पाई गुड़ियावा से, नहीं उठाओ। उल्टा, उल्टा मतलब तू निकालत बाटी नानी हमरे बतिया का। ये बड़े जने, जब तू उल्टा है ये है, तो तोहरे बतिया के मतलब उल्टा ही निकरी, सीधा तो निकरी नहीं कि नहीं हमार बड़की जीजी? चला, बहुत होई गया बात है। अब बनवरिया बच गया बाटे, हमरे लिए बहुत खुशी का बात बाटे। चला या मटका, चलब, नहीं तो नन का शक होई जाई, शक कि दुल्हवा बहिन तक काहे नहीं पहुँचा। या मटका पतोहा, मटका पतोहा हो, का चाहत हो, का चाहत हो? या बाबूजी, हम का चाहब का? बस इनका बियाह होई जा, गुड़िया का पसंद करत हिन, अच्छा अच्छा बियाह होई जा, इहे हम चाहित है। त बरतिया लइके पहुँचबो इनके मोहरवा पे, तबे त बियाहवा होई कि ऐसा हो जाई बिना दुल्हवे के बियाहवा। या बाबूजी सही कहियो। चला, हे छोटकनू, छोटकनू आओ, लइके चला, लइके चला अपने दोस्त का, लइके चला, आज एनहू के हरदी वर्दी लगी जाए। या भौजी, ई हरदी वर्दी वाला झंझट नाई, यही के नाते त हम डायरेक्ट बियाह करित बाटे, हमें कुल पसंद है ना बाटे। चला भौजी, चला। हाँ, आज मेरे यार की शादी है, यार की शादी है, मेरे दिलदार की शादी है, आज मेरे यार की शादी है। हाँ, हमरे चाचा के यार की शादी है, यार की शादी है, चाचा के दिलदार की शादी है, आज मेरे चाचा के यार की शादी है। देखा छोटकू, तू अबहिन नाई आ सकत बाटे अपने माई के सामने और पूरे परिवार के सामने, नहीं तोहरे माई सकाई जइहें, सकाई। जब बियाह हुआ खत्म होइ जाई, रस्म उस्म पूरा होइ जाई, तब आया सबके सामने, ठीक बाटे? बाबूजी हो, हे बाबूजी, हमरे दोस्त का शादी हुए, लमवे लमवे हम ताकब, लेकिन ताकब बाबूजी, तू टेंशन ना लिया, हम मास्क लगाई लेब, मास्क। हाँ, क्या पहचाने ना पाई हम्मे। बाबूजी, तो टेंशन तो बिल्कुल ना लिया, टेंशन फ्री रहो। कहो दोस्त, दुल्हा बनी का कैसन लागत बाटे? नीक लागत बाटे ना? अरे कहा ना गति, एतना नीक लागत बाटे, एतना नीक लागत बाटे कि का बताई छोटकनू, केतना नीक लागत बाटे। मजा आइगा, मजा दुल्हा बनी का। सबसे ढेर तो हमार माई दादा खुश होइहैं कि बुढ़ापा पर उन्हें पतुआ मिल गई, पतुआ। ए भौजाई, तू टेंशन ना लिया, गुड़िया का बहुत खुश राखब हम, बहुत खुश राखब। ए भैया, खुश तुहे भौजी, हाँ, पसंद करही के परी, काहे कि तोहरे लोग चाहे पसंद करतेन तबो बियाहवा कराई देतिउ, और चाहे नाहीं पसंद करतेन तबो बियाहवा कराई देतिउ, ए हमार भौजी। लेकिन देखा, काव खुशकिस्मत हम बाटेन कि एक नजर में उ हमें पसंद आई गई, पसंद। अरे, उ तोका पसंद आए बाटी सारे, त हमें काहे धक्का मार के बैठे? अरे, प्यार से कहते, प्यार से त घोड़िया पे की उतर नाहीं जातेन। आय, सारा ढकियल दिया, ढकियल हड्डी पजरा मा तुरबे है। मोटकी त वैसे हमार फिकर नाहीं बाटे, चिंता नाहीं बाटे। सारा उ तू हम मरबे है। सॉरी भैया जी, सॉरी। का करी, दुल्हा बने खातिर हम इतना उतावला रहेन, इतना उतावला रहेन कि का बताई, कितना उतावला रहेन। आ तुम्हें चोट लग गया हुआ तो के लिए सॉरी। अब सॉरी वारी ना बोले, मार के भुबुन फोड़ दिया। अब सॉरी बोले तोरे का फायदा बाटे? हले, हले टोपी ले ले, ये टोपिया पहिन लिया, पहिन। ओहो, हमरे झिनकू के पापा, लागत है बियाहवा नाहीं कार होए पाई गुड़ियावा से, यही के नाते तू बौरान बाटा, बौरान। मैं तो पहले से टोपी पहिने ही, अब टोपी पहिन के का करिहे, का हुआ? अरे लेकिन दुल्हवा के टोपिया ई हुआ ई। ये बड़े जने चाहे ई रहे चाहे ऊ रहे, टोपिया तो बराबर बाटे, सेम सेम बाटे। बड़े जने तू टेंशन ना लिया, गुड़िया का बड़ा खुश रखिहे। इतना दिन गुड़िया तोहरे संगरी रह गई ना, अब दी एंड हुए वाला बाटे यहाँ कहानिया का, यही के नाते तू ज्यादा परेशान बाटे। हरामजादा लोग, तोहरे लोग हमार बात का मानी हुआ कि आज मानबू? या मटकाना, मटकाना, अब थूथुन ना ऐसन बनावो कि ऐसन लागे कि तू बहुत दुखी बाटिउ। मटकाना, तू हमरे संगरी गलत की हुआ है, गलत। वैसे हम दुल्हा तो बने नहीं चाहत रहेन, लेकिन तू हमें पटकुआई दियो, पटकुआए। ए मोटकी पतैया, ऐसा कह दे, ढेर तिल मिलाए ना, ना मार, मार अबे, ना आन्हर खोतर हम कह देबे, कह जानियो। का करी बाबूजी, हमार खाई बिना बौरान तो आइए आइन। अबहिन इनसे हिसाब किताब हम बाद में लेबे, एक बेरी गुड़िया के विदाई उदाई होई जाई दियो, चली जाए गुड़िया, ओके बाद ना हम बतइबे अच्छे से। ये ललका पतोहा, मोटका पतोहा, दखिनहा पतोहा, कल्लू, तोहरे लोग बराती कोर से रहबउ। अब बनवारी तू, आ छोटकनू तू, लापता होई जाओ आज के लिए, लापता। ऐसन जगह चला जाओ, जहाँ केहू देखे ना तुहा, पहचान ना पावे केहू, जाने? अगर केहू देख पाए कि बियाह तो हुआ था, लेकिन दुल्हवा यहाँ रियंगत है, तो जान ही जाओ, जान तोहरे माई के ऐसन दुर्दशा होई, ऐसन दुर्दशा होई कि बस कुकुरा बिलार के ना भय होई। ए बाबा, हमहू देखे चाहित अपने दादी के दुर्दशा, काहे कि दादी हमार ना कौनो कीमत पे सुधरे वाली नाहीं है बाबा। ए हमार बाबू कल्लू, ऐसा नाहीं बोले के चाहिए, तोहार दादी हुए बाबू, दादी हुए। अरे हमरे बोल दी तो जरा जरा ताई, लेकिन तू ना बोलो, तू बोलबा तो ज्यादा हो जाए हमार बच्चा। ठीक बाटे, नाहीं बोलब। ए बाबा चलो, अब का करत हो बाबा, का करत हो? चलो, आज मेरे यार की शादी है, यार की शादी है, मेरे दिलदार की शादी है। दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, हाँ, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है। गाओ चाचा। दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है। दहिजरा पुतवा कहाँ रहि गए, कहाँ रहि गए? कुल चौपट ना कराई दे बियाह शादी। कहाँ रहि गए हो? कहूँ बुढ़वा हमार भगाए तब नाई दीस, भगाए तब नाई दीस दादा दुल्हवे के। बिना दुल्हा के बियाह कैसा? अरे हमार दादा, दादा, अरे हमार दादा, गुड़ियावा के माई दादा, का जवाब देबे, का जवाब देबे? 50 लाख त हमार पानी में फेर जाई। चंपा कलिया, ये चंपा कलिया, हर जइया लोग कहाँ आई? यहाँ दुल्हा आवत नाई, तोहरे लोग के अपने मेकअप सेकअप का पड़ा हुई। अरे हमार दादा, दादा, अरे हमार दादा, हम कहाँ जाई, कहाँ जाई? जब दुल्हवे ना आई त बियाह कैसन? हे भगवान, हे भगवान, हमार विनती स्वीकार करो भगवान। बस आज, आज बनवरिया कैसा विदे, कौनो विदे भेज दियो, भेज दियो, बियाह होई जाए, नहीं जानत नहीं बाटे हो भगवान, हमार बहुत घाटा होई, बहुत घाटा होई। कहाँ जाई हे रे, कहाँ जाई हे भगवान, हम तो मरी जाब, मरी। अगर बनवरिया बियाहवा छोड़ के भाग गए होई, कंटू तुरा दहिजरा के पूत है जवा माई मन है उठावे, त हमार का होई, लहला प देहला पड़ी जाई। ए बनवरिया, बनवरिया, सही सलामत अपने आप कहीं देखे चाहत हो तो दहिजरू के पूत, रियंगत रियंगत जल्दी से चले आओ, चले। नहीं जानत नहीं बाटे तोहार हम काल बनी जाबा। ए नहीं तो हमार